मम्मी, कहत ही आवत रहे आज तो तोका बिना काव लियाई खाए पिए बिदा? अरे बिटिया, कुछ जिन लियावा हमें खाए बिना, तू आवा बस। अरे नाही मम्मी, चला तू न खाबू, हमरे दुइ दुइ भौजाई हैं, उन्हन बिदा का लैली? जवन तोहर मना कहा तवन लैल भौजाइन बिना, हम नाई हरकत है, लेकिन तू चली आवा बस, उतना ही रौनक हो जाए हमरे दुआरे। मम्मी, सोचत है छोटकी भाभी बिना पायल बनवाए है ले आई, लेकिन बड़की भाभी नाराज हो जाए तो उहू बिना एक पायल ले लेत ही। और छोटकी भाभी के देखे रहे गटई छूछ रहा, उन्हें बिन मंगलसूत्र एक बनवाए है सोने का, उहू ले आवत ही। जैसन तोहार मन कहा, जवन मम्मी, सोचा। ई बताओ, अच्छा, उन्हें सबबिन बनारसी साड़ी ले आई कि शिफॉन के ले आई, कौने फैब्रिक में ले आई? आ जवन मन करे तवन लियावा भई, कुल हम का जानी बनारसी अनारसी कवन होत है। चला ठीक बा, तो उनका सबके कह दू ना, खाना पीना जिन बनइहीं, परेशान जिन होइहीं दुनो भौजी हमार, हम आवत ही तब मिल मिलाए के बनवाए लेबै। काहे के हम बताए देते हैं उन्हन के खाना पीना बनाए रही हैं, दुइ दुइ मिले हैं। अब तू अउबो, खाना बनउबो, तब खाबो। नाही मम्मी, तई बहुत रगड़ा हेरत है, हमरे दुनो भौजाइन परेशान कइ देत है। हमरे दुनो भौजी कह दे आराम से बैठे, जाड़ा में इतना लड़के होइहैं बड़की भौजी के तापै, कुछ काम धंधा ना करे जानू। हे मम्मी, पालना लैली का? आखिर आज ना काल तो बुए बनिन जाबै। अरे बिटिया, नाही पालना उलना जिन लाबै, जब होई जाए तब लिहू, यहीं से जाके जौनपुर बनारस में ले लू, वही हाल बक भा ना तब से पालना ले ले। अच्छा ठीक बा। भाभी बिना शॉल सूटर त नाई बा? ऐसे ना होई त ना होई त बताओ, लेहे आई। नाही, उन्हन के शॉल सूटर कुल लेहे हई बाटई। ठीक बाटे। तोका मम्मी हीटर लेहे आई का, ब्लोअर, गरम गरम हवा लेहे? हाँ बिटिया, एक जरूरत बा, हीटर लेहे आउ तो सूटर उटर त बा, तबो जड़ात बिटिया, इतना कोहरा परत है, हम तो घरे में से बाहरे ना निकरे थे। चल ठीक मम्मी, गाड़ी बुलाए रहे, आई गई बे, आवत ही, हम ना निकलत ही। ठीक बा, बा। हाँ ठीक, प्रणाम। खुश रहा। दुल्हनियन के बताई देई, अपन उन्हन खुदई बेहबल भई रही, खाना बनाई नहीं, कौन जरूरत बे इनका। दुल्हन। का अम्मा? यहाँ आवा। आवत हई। बोलाओ का अम्मा? अरे, दुनौ जनी एक साथे। कहत हई बिट्टी आवत है, खाना उना बनाई दिहु रची बढ़िया बढ़ाई के। दीदी आवत हई? हाँ। अरे वाह, अपन दीदी कितनी अच्छी है छोटका। हाँ, तब का ने, तो काहू बनाई देई ओन्हई बिदा? हमें बतावा, हम बनाउब। नहीं, हम बनाउब। नहीं, हम बनाउब ओन्हई बिन खाना बढ़िया बढ़िया। तो हम बनाइब ना निक्का। हम बनाए देता ही ना छोटका। अरे, तो हमहू के बोले देबू, दुनू जनी एहरव से ओहरव से, दुनू जनी मिल के बनवा ना। हाँ, ई बात सही बाटे है। घरे के दूध बाटे, खीर बनाई देता है, आलू पूरी बनाई देते है, ठंडी में आवत है, खूब खाई मजे से। हरियर धनिया उनिया ना, खूब बढ़िया जीरा, लहसुन, मरचा निकोल लावा, बनाई लावा फटाफट। ठीक बाटे। पाव भाजी उन्हें बहुत पसंद बा, ऊ बनाई देत है। जौन मना कहे तौन बनाई दो, उससे भी वहाँ पाव भाजी, डबेली उन्हन बहुत खात हिन। डबेली ना, एमे दावेली। दावेली। हाँ, उहे दकाव बनवत रही, उहो बहुत बनाई बनाई खियावे डबेली। हाँ। हाँ। डोसा ओसा उनके बहुत पसंद बा। ये खाना तो छुबे नाई करतीन जाना, दाल भात। हे दुल्हन, हमरे बहुत जड़ात है, जा तू सबे बनवत जावत जा। अब आवत हो, गाड़ी आई गई रही फोनमा जा तू रूम में बैठा, का सरो बैठे आओ, हरा हरा चलता। तब का ना अम्मा, देखा जनाता ही ना जना दोपहरिया भई बहाई है। हाँ, 2-3 बजाता है, ये घाम निकरा रहा है। ठीक बाटे, हम जात हई ओलरा बोड़ के, तुसे जा बनई आवत जाऊँ। ठीक बा है। काऊ बने खे कंफर्म करे। अरे खीर पूरी कहत ही ना, घरे के दूध बाटे उबाल के धरे है गड़बड्डा में, निकाल के बनाई देता ही। ठीक बा, तब उहई बनाई दे खीर हाँ, पूरी। और तू दावेली बनाई दे। अनार उनार बाटी बढ़िया बनाई ना आवा। संझा कई बनाई देबै ने। चला ठीक बाटे, चाय नाश्ता बनाई दे, यहीं पहले चाय नाश्ता दे देवा जाए। हाँ, तब कने लहसुन चूड़ा बा है? हाँ बा है, हमरे रूमवा में बाटे, ले ले। ठीक बा, उहई दे देबै। चला जल्दी से इंतजाम करा। हाँ चला, चूल्हवा बनाई ना छोटका। आवा बिटिया, आवा, आवा। कब से हम अगोरत हई, आँख खोड़राई हमार लखत लखत। अरे मम्मी, आवत ही है, पा लागी। खुश रहा। बेटा, नानी का पैर छू लो। नमस्ते नानी। खुश रहा बिटिया, भले लिया आया बिट्टी के। हाँ, हम कहे चलो तुम भी घूम के आ जाओ, नानी के यहाँ बड़ी जिद कर रही थी, बोली मैं भी चलूंगी, मैं भी चलूंगी। हम कहे चला घूम ही आवा। हाँ, भले केहू के। बेटा, यहाँ पे किसी से लड़ाई मत करना ना। ओके मम्मी। हाँ, और सुनो, तुम्हारी एक बड़ी मामी है, एक छोटी मामी है, दोनों का पैर छू लेना। ठीक है। हाँ, दोनों किचन में होंगी, खाना बना रही होंगी। और बेटा, यहाँ पे बहुत सारे बच्चे हैं आस पड़ोस में, सब बहुत डर्टी बॉय हैं ना, जाके वो लोग के साथ मत खेलना, फाइट नहीं करना है। ठीक है मम्मी। हाँ, बहुत अच्छी बिटिया। मम्मी का बताई, भगवान एक्कै बिटिया देहन, लेकिन गत का देहन, एकदम संस्कारी। पढ़े लिखे में मम्मी इतनी तेज तड़ाक बा कि स्कूल में हमेशा फर्स्ट आवत है। बिट्टी, पढ़े जात हू? हाँ। ठीक बा। बता दो नानी को, कौन से क्लास में पढ़ती हो? 5 में। हाँ, जा अपने मामी से मांग के खाए पी ले, जा बिटिया। मेरी बेटी को 20 तक टेबल आता है मॉम। कितना टेबल आता है बेटा? 20 तक। हाँ, 20 तक पहाड़ा आवत है। हम सबे तो 10 में जात रहे, तब ले 20 तक पहाड़ा ना आवई। हम तो गुणा करी, 18 पचे, 8 पंजे 40, तब 8 एकन्नम 8, 5, ऐसे कई के करी। टंटी मोंटी हमें का समझत बिटिया, ई का होत है? 20 मतलब 20 के पहाड़ा, 20 के टेबल। अच्छा, हमें का मालूम। हम सब पढ़त रहे, 1 2 में पढ़े रहे गदहिया गोल में, वही हाल बा कि कहीं 1 2 3 4 लिखावत रहे ना, अब 24, 24। चुप रहो मम्मी, ते हमरे लड़कियों के। बेटा, वो गदहिया गोल मतलब क्या होता है पता है? जैसे तुम पहले प्ले ग्रुप में गई, फिर एलकेजी, फिर यूकेजी, है ना? उसी को पहले गदहिया गोल बोला जाता था। हाँ, पहले ये सब थोड़ी होता था, एलकेजी, यूकेजी, फिर ये प्ले ग्रुप, इतना नहीं। पहले सीधा 1 में, 2 में ऐसे पढ़ाई होता था बेटा। दुलहिन, पानी लियावा। अरे मम्मी, का भाभी के परेशान करत हू? एमे परेशानी वाली कौन सी बात बा बिटिया? बाई हऊ, पानी दाना न दे का? अरे लइके पी ले बिता हमार घर दुआरा। मम्मी, मुझे दूध पीना है। दूध पीबू बिटिया? रुका, हम गरमावाई देत है तोहरे मामी से। अरे कैसे लइके जाबू गरमावई? कैसे? हमार दूध पियत है। अच्छा, अबे तक पियावत हू? अब का करी मम्मी, जानत है ना, हमार लड़कियन ऐसे ही हन है, इतनी बड़ी होइ गई है, आन के देखी गदेलन इतने बड़ा बड़ा रहत हन, तब दाल भात, दाल भात खियावे लगी। हमार बिटिया अबे तक अन्न नाई खात, अबे तक दूध पियत है, बहरव के पिए। अब जब ला हमार लटक के न पीही, एक पीही, एक पकड़े रही, तब इनकर पेट भरे। रात भर छोड़ही ने, हम कही तो छोड़ दे तनी पाप, छोड़बई नाई करत। नाही बिटिया, अब छोड़वाई दे, अब इतनी बड़ी होइ गई, खाना पीना खियावा करबू के दूध जिन पिया करा बिटिया अब। ओनहु कहीं एनही के लइके सोबू का जिंदगी भर, हमहू के सोवे देबू? अब हमहू का कहीं, कहीं बड़ी बड़ी लड़की होइ गई हैं, इन्हें लाज लागत है कि नाई मम्मी? दुल्हनिया, पानी वानी लियाओ। जाओ बेटा खेलो, किसी के साथ फाइट मत करना ना। ठीक है। जाओ। अरे पनिया पिए दे हो तू। स्वेटर पहन लो बेटा। ओके। अरे तोका पनिया उनिया पिए देहे होते। अब पीही पानी का भाभी, तोहू परेशान होए लगो। अरे खुश रहा हमार भौजाई, भगवान करे ऐसे बनाए रहे, पेटे में बा भगवान करे जोड़वाई दे, एक बिटिया एक बेटवा। तब बिटिया हम पकड़े रहे, तू पी ले। भाभी जैसे तोहका लड़के लड़की कुछ होए ना, देखू तुरंते हम पालना लेके पहुंची रहब, हम त आजे लेके आवत रहे, मम्मी ही मना कई दीन। अरे दीदी, अबे रहा ही दे तू, जब होए तब देखा जाए। नहीं भाभी, हम बहुत एक्साइटेड है, कब तोहरे लड़के बच्चा होए। अब तू होबू तबे न छोटकी भाभी होवई ही। तब का दीदी, अब हो ले पानी पीहू, अच्छा ताई। पियत ही है। अब बिट्टी के पानी पिया दे तू, बिस्कुट दे दे, खाए ले लड़का है। अरे बिट्टी पिए, ला भाभी तू पिए। अरे नाही, पिया, पिया। ले तू। हाँ। ला हम ले जाते हैं, बिट्टी के दे देते हैं। दे मम्मी दे दे। खाना उना त नाई बनवत गऊ ना? बन गयो अब खाना वाना। हे भगवान, तोहे सब दिन रेस्टोरेंट से पनीर चिल्ली, फ्राइड राइस, नूडल्स लेके आए रहे। अरे दीदी, बन गवा, खीर बनाए है, पूरी बनाए है, दाबेली बनाए है छोटका। दाबेली? हाँ। अरे यार भाभी, तोहे हम कहे रहे ना खाना पीना जिन बनाओ, मम्मी से कहवा रहे, भाभी लोग के परेशान जिन करा। हम रेस्टोरेंट से लेके आए, हम कहे हमार भाभी लोग बहरे ना जाए पौतीन, अपन लेहे चली। दीदी पा लागी। अरे खुश रह छोटकी भाभी, और कैसे हऊ? ठीक है। कितनी निक हऊ हमार सुंदर भाभी, दुनो जनी घरे में रहत हू ना, एकदम रौनक रहत है घरे में। अकेले आऊ का, खाई जाए? अल्लाह थोड़का। अरे अकेले ना, बिट्टी आई बा। अच्छा। आ देखे पानी लेके आओ तो स्वेटर ना पहने अहिन। फैशन ही है ना कि मम्मा मुझे स्वेटर नहीं पहनना है। आ देखा खेला तहिन छोटका। ए बिट्टी यहाँ आवा। पता, जाए दे खेला, रहाय दे, का परेशान करबू झूठा ही। हाँ, पता का कहत रही नावत की? कहत हईन, "मम्मी मैं चलूंगी, मामी मुझे ड्रेस देंगी ना?" हम कहे, "काहे नहीं देंगी ड्रेस, मामी लोग हमेशा देती हैं।" लड़कियां हईन कहि दिहिन, तोहे सबके कौनो जबरदस्ती ना, जिन दू, बहुत कपड़ा बन करे। बहुत बा अपने जगह बाटे है मामी, फर्ज होत ना देवे के। अब लड़कियां हईन, उन्हें सबके समझदारी ना है ना, कौनो चीज कहीं बुरा जिन मानत जाए। अरे नहीं। खरीदे के बाते ही छोड़ा, दुई सीट बाटे हमरे लगे, नया नया एकदम पीस बाटे। तू सभी ने कतौ जाबू मेला बाजारे जौनपुर बनारस, त त लेहे अउबू, कहित रहइ दे। देखा तोहे सबके लड़किया बच्चा कितना शौक बा, इतना शौक से रखत हू। हम तो सोचित भगवान करे तोहे बिटिये देइ, है कि नाई? हमें बिटिये पसंद बाहिन है। बिटिया के मूड़ झारा बान है, जितना नीक बिटिया, हमें त एक भगवान बिटिया देहन भाभी, बहुत खुश है हम। हाँ, तब का ना, लड़की अच्छी रहथिन। हाँ, एकदम लड़कियन पढ़ी वाला लियाई है। इहे हमरे जेठानी के एक बेटवा बा, जब तक उनका मोबाइल न दिया जाए, खाना ही न खाए। ई तो बहुत गंदी आदत बा है दीदी। एके हमार बिटिया बाटे, देखा खेलत कितने आराम से लड़कियन संगे, बदमाशी न करे, न कबहूँ झगड़ा न झंझट। ओ सबे हन रोज केहू न केहू के मार चलाई ही, रोज ओरहन, रोज झगड़ा, बाप रे बाप। नान का हन त नान का, बड़ा हो जाए त और छाती में अरे, पानी बाद में पिए। भाभी, तू सभी हऊ त हमके यही लागे तोहे सब बिना गिफ्ट लेके आई है, दई देई। अरे दीदी, जब तू आवत हू तब हमें सब गिफ्ट लेके चली आवत हू। हमरे भाभी के पायल नाई रहत, हम सोचे पायल ले चली। ला देखा भाभी, कैसन बा? सुंदर बा है, बहुत अच्छा बा है। पक्का ना? देखा अच्छा ना होए, बताओ, हम चेंज करके दूसर ले लेबै। नाही, सही बा हम सोनारे से बात करेम के देखा भैया, अगर हमरे भाभी डिजाइन ना पसंद आए, बदलबा, कहीं हम बदल देबै सेम रेट में। लेखा ला, पसंद आए? हाँ, बढ़िया बा है, बहुत सुंदर बा। भाभी, इनका लिए, तोहे ना लिए, नाराज त नाई हो? ये काहे नाराज होबे? हर बार तो हमें लियावत हू। कैसे ना लिया, वही लइके आई है कि तोहे लागत ना लइके आउब, तोहू भी दे लइके आई है। अरे वाह। देखा, देखा भाभी, कैसन डिजाइन बा। अगर तोहे ई पसंद आवे त लइ सकत हू। हाँ, वही हमहू कहे जात रहे। लेबू ई दीदी तू? अरे भारी बाटे, तू रख ला, नई नवेली दुल्हन है, इन्हें तब का? अच्छा लागी। तू छोटवार हो, तू ऐसे ओजन ओजन पहनबू त अच्छा लागे, ओता बड़ी हईन, और तोहरे लगे बा पिछली दाई हाँ, तब का लियाई नाई रहे। ला, तब एका तू सब रख ला। आपन सवाज के ना, अब बिसर उसर जाबई, धइले जा अपन अपने लगे। अबे अम्मा देवाए रही, देखा छागल दुनो जनी के। हाँ। अबे पड़ाई बा है, कहाँ देखा, अब पायल ओयल जिन ले जा, अब बनवावत जा काने में के बनवावा और कुछ बनवावा। हाँ, तब कन मंगलसूत्र, हार। उहे चीज केतना पायल लेबू? पहले पायल हो जा, धइ ले दीदी, अबे धरे रहबे, काम काज में जाए लगू तो बैगिया ला तोहइन धइ देना समाज के अच्छे से। तो हम अपन रख दे भौजी, दे उहिम नाई देता ही। आ तोहे सब बिना साड़ी लिया ही, एक बनारसी लेके आई है, पिछली दाई बनारसी लिया रहे, एक कहत रही कि हमें कड़ी कड़ी नाई जमत, हाँ। मोट हिन और मोट लागत हिन, तोहे बिदा बनारसी लिया ही, इन्हें बिदा प्योर शिफॉन के साड़ी लिया है। अच्छा बा है। भाभी, 44,000 के साड़ी लिया है। अच्छा। हाँ, और का? 44,000 का? तब का, हम कहे, हमारे भौजी बिदा है, दुनो साड़ी मिला के 44,000 का रहा, हम कहे चला। अरे, एक मम्मी के बुही में। अच्छा। हाँ, बैगिया में बा, निकाल के दे दिहू। अरे चला, अबे रहबू ना, बैगिया में निकाल ले। रहब, आज भर रहब, कल जाब, उनकर एग्जाम बना बिट्टी के। ला, आवत हिन बस 2 दिना बिना रहा। हाँ, कभो कभो वहीं 2 घंटा में। हमरा मन रहत है, इतनी नगद नगद भौजाई हैं, 2-4 दिन रही, आपन सेवा पानी कराई। हमहू सोचत ही ना, आज तू सबे का खाबू बतावा, तोहे सबके हम बने के खियाई कौनो चीज बढ़िया। दीदी, इतना दिन नाई हमार सबे गिरा बाटे, तू बना खियाबू। अरे तो का भा, हमेशा आई हमार भौजाइन हमें बने खियावत हिन, यहाँ दैया हम नाई कुछ बनाई सकित का? तोहे सबके ऊ मिसल पाव पसंद बा कहा, ऊ बनाई देई हमरे हाथे का। वड़ा पाव तोहे सबके पसंद बा कहा, ऊ बनाई देई। बनाओ आपन, संझा ला चला बाजारे चला जाए। हाँ चला, तोहे सब एक बाजारे लिया चली। कुछ ले एक बार मेकअप वेकअप का सामान। सुना, मेकअप का सामान ले आई खोई ना, देखा हमरा लगे फाउंडेशन, पहले तू सब देख ला, अगर तोहे सबका अच्छा लागे ना तो ले ले। काहे ना अच्छा लागे? देखा, ई ब्लश है, ई ले ले। परफ्यूम लिया ही भौजी, इन्हें जरूरत बा। भाभी बुरा जिन मानू। अरे रहत है, एक रूम में कुल मेकअप का सामान रखा, बस सब हिन करत है। हाँ, सही बा। देखा, लिपस्टिक ले ले। रख तू ही में का ले ले। अब आपन सामान कुल उठाए उठाए दे दे, दे दे सबके। का भता, अब भौजाई नहीं ना आई है, हम त खरीद लेबै। जाना तू नंदोई तोहर कमाबै के रथन ला। ले ले जा। हे देखा, सोने की हे बनवाए है, हम कहे अपने भाभिन के दिखाई देई, भाभिन से कवन चोरी लिया ये, हम कहे दई दई मम्मी के रख दे, देखा। दे दे, रख दे। है कि नाई? अब देखा त उहे भाभी, वहीं रखब ना, सबके आँख होए देवरानी जेठानी के। हाँ, तब एक ठे हमरे जेठान बा, कहे कमाई कमाई कुल बनवा, इही के नाते देखा त गहना गुरिया ज्यादा नाई पहिनती, ये एक ठे पातर पहिनता। सही बा, ये देखाए का फायदा, सबके देखत हूँ आँख होत है। उहे चीज ना। हाँ, इम धई दे, तोहे सबके जवन चीज चाहे ले लिहू। हाँ, हाँ, ठीक बा। चला नहरा पे रची बाजार उजार कइया आवा, बिटियों के लिए आए, चला घूम टहर ले। पहले तू सब जा, चाउमीन, पनीर चिल्ली, राइस कुल लिए के खाए, हाँ? तोहे सबके कहे रहे जिन बनाऊ, के कहे खीर पूड़ी बनवे बिना? जात ही मम्मी के चार बात सुनाउब, मम्मी हमरे भौजाई से बहुत काम करावत है। अरे नहीं, वो तो हरकत रहीन है। हम सब कहे बनाई दे, यो कहते हम बनाई दे, हम कहते हम बनाई दे। इतना दिन से रहत हू, गैसे खाना खात हुए, आधा पक्का आधा कच्चा, चूल्हा खाना एक नंबर के बनाए यही पूड़ी। हे भाभी, हमार मन बा निमोना खाए तोरे हाथे के। निमोना? हाँ। मटर घरे बाटे, छोल के बनवाए देता ही। हाँ, शाम के निमोना खाबई हम, और कल सुबेरे जाए से पहले मटर भरी पूड़ी तोरे हाथे के। चला ठीक बा। आलू पूड़ी बना बा है ये। खाई ले दुई ठे। तो आलू पूड़ी तो खाबे करब। हाँ। बहरे के तो रोजे ही खाता ही, अब भौजाइन खाते खाई ले की। तब का ना। लेकिन तोहे सबके ना संझा के चला जा होटल में खियाई खाना आज। तो केतना खा जाबई हम सब आज? एक दिन में केतना खाबई? हाँ, हाँ, यहू बात बा। एक काम करा, हम पेमेंट कइ देत ही, होटल बुक कइ देत ही फोन कइ के, ओकरे बाद तू सबे कल हम चली जाब, चाहे कल, चाहे परसों, चाहे 4 दिन बाद जाए खाए ले जाऊ। चला, तोहरे भैया के लिए चली जाबई हम सबे खाए। लियाई, ओन्हई नदी ग्याड़ू हमेशा कहित, हमरे भौजी के लियाई जावा करा, घुमावा टहरावा करा, उन्हन ले ना जातन, कहतन, "तब तोहरी के नाई बनाई देई, तू इतना खर्चा करावत हू, जब अबू इन्हन के मन बढ़ाई देबू।" अरे दूठ हमरे भौजाई हन, कवन भाभी, तू सब जावा करा, खावा करा, स्कैनर भेज देवा करा, हम वही से पेमेंट कइ देबई। ठीक बा, आई भेज देवा करब, संझा का निमोना बना देबे। हाँ, निमोना आज बनवत कोहड़ौरी नाई के। हाँ, कोहड़ौरी अम्मा खोटे तो रहीन है। हाँ, तब कहना तीखे बनाई। खोटे रहीन? अरे, मतलब जैसे पकौड़ी मतीन खोट गया तैसे ना। हाँ। खटिया पे घामे। अच्छा, चला ठीक बा। घरे के बना कोहड़ौरी हो, भर के दे दे। भाभी, एका लई जा रखा तू, और हमार बैग बा लई जा, उनमें से जितना कपड़ा लत्ता बा कुल निकाल ला। ठीक बा। हाँ, लई जा। अगर खेते तुम घूमे खोज जा, चली जा, गेहूं उहूं जामता है, ये देख। हाँ, मम्मी के लिए के जब देखियो, तब से तू सबे अपन तैयार होई ले जा। चला, तब तक नाश्ता वास्ता तनी से कइल, तब जाऊ। चला, आओ। खाई ले। तब का ना। अब इतने प्यार से हमार भौजाइन बनाए हैं, तो खाई ली। भौजी पता बा, और सबके यही भौजाई है, ननद चली जाती हैं, तो भौजाइन कितना फाट छितराई जात है, पानी उदाना गत का नाई पूछतीन। एक ठे तू सभी हऊ, आई जाई था, तू सभी हमरे सेवा पानी में हमेशा लगी रहत हो, जीव दई देत हो। ओइसे तो रहबे करत हूँ ना। हाँ, उ तो है ही, बस जब हमारे इतनी प्यारी भौजाइन हईन, त हमहू के त अच्छे से रहे के पड़े। हाँ, तब का। हाँ, चली बिट्टी के बोलाई ले, दई दी खाई ले, ओका जब तक खियाओ ना, खाबे न करे। बेटा, आओ, दूध पी लो। दूधवा हो, हाँ, हमरे दूध पियत है ना। अच्छा, पाउडर वाला दे दे ओकरा घोर के। नाही भाभी, अपने ही पियाई था। हमें तो देवरान जेठान सास सब इतना कहीन है, अरोसे परोसे के सखी ओखी सब कही, "अपना दूध मत पिलाया करो, अभी से लटक जाएगा अपना पिलाओगी तो।" हम कहे, "लटक जाए चाहे टूट जाए, अपने लड़कियन का अपन दूध न पियाई, केथा बिना दूध होत है।" मम्मी, मुझे दूध पीना है। चलो दूध पिलाएं तुमको, चलो जाता ही भाभी पियाई दे भाई। जा। चलो आओ, चलो दूध पिलाएं। मम्मी, ए मम्मी। का भा बिटिया, का चिल्लाता हो? अरे बिट्टी के हम अपने दूध पियावत रहे, दूध पियावत पियावत सोई गई बिट्टी हमार। सोवे दो का? ई कहत ही, जब तोहे हम फोने पे कहे रहे मम्मी कि खाना पीना जिन बनवावा, उन्हें से परेशान जिन करा, हम खुदई आवत ही, मिलजुल के बनवाए लेब, सरप्राइज देई वाली रहे। उन्हें सब बिन पनीर चिल्ली, फ्राइड राइस और नूडल्स कुल लइके आए रहे बहरे का। हम कहे, भाभी लोग ये हमार बहरे ना जातिन, रोज दाल भात सब्जी, दाल भात सब्जी, जब फोन करब दाल भात सब्जी। हम कहे, नहीं सबके बहरे से कुछ लेहे आई, तो यहाँ तू पहले ही पूड़ी बा खीर बनवाई दिहू। अच्छा, ले आऊ का? तब का ना, कुल पार्सल कई के जौनपुरे से हम लइके आए हैं। अरे त बिटिया का जरूरत रहा, हम त कहे बनवाए देबे खाना पीना। अब उ त मम्मी ठीक देख, भौजाइन के प्यार बा, बनाई दिहिन है, हम त खाबे करबे, लेकिन इतना पूड़ी बा खीर बन गयो बा कि एक बराती खाई लेई। हाँ, संझौ तक न चुके। उहे ने, और संझा के मम्मी हम निमोना खाबे, हम पूड़ी केतना खाब, पूड़ी, पूड़ी। रह दे, हम सबे खाए लेबे, उन्हन दोनों खाए लेही, तोहे बिना रच के निमोना भात बनवाए देबे। हाँ। कौन सोचे रहे भाभी लोग के लेके जाब रेस्टोरेंट में, का का करी, पागल हो जाब हम त। ज्यादा समय ना है, अब कल बिट्टी के पेपर ना रहा होते मम्मी, हम 2-3 दिन और रुकती। इतना मन बढ़ावे का जरूरत बा? एक दिन तू अब लहरा लगाई देबू, तब वो मुँहे लग जाए उन्हन के, त रोज कहीं चलबे, चलबे। अरे मम्मी, त का भवा, देख, घरे के मेहरारू हईन, अगर घरे के मेहरारू पतोह के तोका खुश रखे के बा, महीना में एक दइया कतौ घुमाई दे, 2 महीना में एक दइया कतौ रेस्टोरेंट में खियाई दे, और नौ का तब मन होता मम्मी। अब हमार देख घर परिवार इतना अच्छा मिल गया बा, हमार पति खुदे लिया के जाते हैं। दूसरे तीसरे कहीं चलो डिनर पे बेटा, चलो डिनर पे, हमें बेटा बेबो इहे कुल कहीं बोलौबे करत हन। आज तक नाम ना लेहन, तरस गए नाम सुने बिदा। तो इतना हमरे पास पैसा ना है ना बिटिया, तोहरे की नहीं है। कितना पैसा लागत है? अगर भाभी लोग के तू बाजारे लिए जब पनियो पूरी 20 रुपये खियाई दे, तब हमरे भाभी लोग के खुश हो जाई ही। उन्हन बेचारी केतना कॉम्प्रोमाइज करत हिन। देख मम्मी, उन्हन अगर कहत नाई है ना, हमें ई चाहे, हमें ऊ चाहे, एकर ई मतलब नाई है कि उन्हन के चाहत नाई बा, सबके चाहत है, बस उन्हन मजबूरी के आपन समझ के चुप रहत हिन। खियाई थे तब, जब जाई थे तब कही थे पानी पूरी खाई ले, छोला खाई ले, का खियाई थे ना? हाँ, तो उहे चीज है ना। अब आपन दुनो भौजी हइन है, कितनी नीक हइन, कितना संतोष कइके रहत हइन। दूसरे के मेहरारू होतीन, ये तो आगी मोती नौतीन। दुनो मिली कितनी गिरस्ती वाली हइन, देख कितने अच्छे से घर संभाले हइन। हाँ, अच्छे से तो रहत हिन, ई बात नाई ने। भौजी के देखे है कूद कूद के, बड़की भौजी के पेड़े में पानी ना आवता, अब ओकरे पेटे में लड़किया बाटई है, इतना कूद कूद के पानी नहीं, कुछ होई तब? कौनो चीज बिना उन्हन ललाते ना, जेका बिना कहि दे, ये खाए पड़ी रहत, पड़ी रहत। अब देखत हऊ, एक जने के ओजन पाए लिए, एक जने के हलुक पाए लिए, तब वो दुनो जने कहत हइन, "तू ले ले," कहत हइन, "तू ले ले।" इहे प्यार रहे चाहे मम्मी। अब देवरानी जेठानी के प्यार बना बा, जैसे बहिन बहिन रह जाए, अच्छा ही लागत है ना। वैसे रहबे करथिन उन्हन, उनका धोती लियाई के दे देब त न वो नाराज होइहीं, न वो नाराज होइहीं, कहीं चाहे जवन पहन ला। ऐसे ही रहे चाहे, तनी नगद से सब का कहू, तू पायल लियाई के दे दहू? हम कह ले हे आई। अरे राम, अगली दाईं लियाए रहू मंगलसूत्र, एक जनी के हार दे दू, यहाँ दाईं पायल दे दू, ये मन बढ़ाए हऊ तू दे दे के। त मम्मी का भवा दे देते, तोहे खुद सोचा तोहरे पतोहिया नहीं के देत ही, पतोहुन के दे के ते कजनी क्या है जरत रहत है। अब आई है तोर बिटिया बा, जहाँ बियहे है, हमारी सास ननद हमारे एकदम सताए रहे, मारे रहे तब। का जरूरत बा तोहार दे के, जौन हमरे रहे तौन अपन पहिरी। भगवान हमरे देहे हन तब देत ही, ना होत त ना देत, जानू कि नाई? जब हमरे बा तबे न देत ही, और जब हमरे इतना भरा जरा बा, कुल रख के उही का करबई? थोड़ के नौ दे देत ही, का घटी जात ही क्या? जितना द न दूसरे के, इतना भगवान और देत हन। हमरे देखा तू तबे कमी नाई होई पावत, देहे लेहे रहित है, जेका जवन सोचे के बा तवन सोचे। एक जेठान हइन हमरे, आपन करधन उठा के बेलटहिये दई देहे, तब उनका त जस निहोरा जाता ही रहथिन मम्मी। उनका बिन केतना कह दे, उनकरे लड़कियन के टिफिन देब, मैगी, सैंडविच, रोज अलग अलग बनाए के देब, कभो कार्ब्स रहे, कभो प्रोटीन रहे, कभो ओमेगा रहे, खाने में हर चीज के मेंटेन रखी त विटामिन कमी ना हो पावई। सासू नंद के देवरानी जेठानी के केतना कह देबू बिटिया, तबो न खुश रही। उहे चीज ना, ई बिना हम सोचित मम्मी प्यार से जैसे सब हइन, अगर रचिक कई देहे से केहू खुशी मिलत त कई देही चाहे। अरे तोहे सुनिन उन्हन दीदी आवत हइन, उ कहत हम बनाउब, उ कहत हम बनाउब, इहे के मारा खुश रहत हिन, आई जात हु त। नहीं त दूसर ननद आवत हिन केहू के धरती गरुआ जात है। लेकिन हमार दुनो भौजाई कितनी निके हइन ना, हम आई थे त खुश रहत हिन त आपन देहे लेहे रही थे। चला ठीक बा बिटिया। मम्मी तोका बिना साड़ी लियाए रहे, गुलाबी कलर का तोहार है, और जौन स्काई ब्लू है उ बड़की भौजी के है, और जौन बनारसी में के है उ छोटकी भौजी के है, ग्रीन वाला। का करे, हमई लेहे आओ, हम त इन्हन अच्छा, वहाँ कह तू खाली अपने भौजी के लियाओ, हमका नाई लियाओ। चुप रह, हमें जरूरत ना, हम तो ये पतोहुए ही छोड़े रहथिन इतना, एक एक महीना पहन के छोड़ देथिन, खुदे हम पहिरी थे। का जरूरत बाटे है, भैया कमात हन, पापा कमात हन, का करबू कुल? इतनी मिर्चू खाऊ मम्मी, तोहे का बताई, मिर्चू कई करत करत का बताई तोहे। मिर्चू कहीं ना है बिटिया। ऐसे हमरे बियाहे में छेना सड़ गया, केहू के दिहू नाई। अरे बिटिया, मिर्चू कहीं की बात ना है, अब बिटिया पतोहू के ना पहिनब तब का हम नवा नवा फराक पहिनब बुढ़ाई जाई? चल ठीक बा, जाए दे। हे देख, हम भी मच्छरदानी हमरे देहे रहन है सैया गिफ्ट में, हम कहे पहिन ले आई। हाँ, ई हलकार बा गर्मी। हलकार, हजारों रुपये में पाए उन्हें, सस्ती रही। अब हमरे लगे एक्को 4-5 हजार नीचे साड़ी ना आइबा, लेकिन प्यार से दई देहन त का पहिनी न का? ये जाए लागो, छोड़ दो, हम पहिनबे। ले क्या आई है, तब तोहे उतरना ही चाहे त छोड़ दे भाई। नहीं, ओका तू ले जाओ, ये का छोड़ दो, हमें हलकार बा पहिरे। रह दू मार भौजी पहिने, तोहे ना ले एक बार जिन ले। चला भौजी, तैयार भौ नाई, चला रे होटल में खाना खाए। चूड़िया बदल लेत है, नीक लागे ने, हरियर हरियर। हाँ, बदल ले दीदी, हमहू लिपस्टिक लगाई ली। आ तोहार लिपस्टिक ना कम होई जौने। हाँ, तब का ना जाने छूटा ही ने। अपन दीदी कितनी अच्छी है, जब आवत हिन तब ले आए चलथिन होटल में घुमावे। हाँ, तब का ने, देखत नाई है हुआ, अपन पायल उठाई दे दीन हमारे सबके दू दू ठे, एक ठे तोहार, एक ठे हमाई। आपन ना खरीद के लिए आई रहीन। हाँ, वही वो नहीं तहावई कुल। तब का न, जब आवत है तब एक एक चीज लेके चली आवत हिन। हाँ, वो सोने चांदी देत हिन, कितनी अच्छी हैं दीदी। तब का न, अब कहा तहीं चलो होटल में तुम्हें सब खियाई लियाई। हाँ, दीदी आवत हिन त आइटम मिला था खाए के। जल्दी करा जब भाभी। आवत ही, दया लिपस्टिक लगाई। शॉपिंग करे बना। हाँ, आवत ही है। का जाने का शॉपिंग करी, कुल तो बाहर। सबके पार्लर ले जाए चली। ओरे मोरे माई। तब का करे, हम सब मेकअप करता ही जब पार्लर जाए के बाहर है। इतनी हिप्पी उप्पी निकाल ले, 1 मिनट। अरे। अखिया न चोकाई जाए। अब निक लागता। हाँ, सही बा, हाय है। भाभी, जल्दी करो। आ गए। बंद कर तू बहिनी, चला, अच्छा। आवा, चला, चला, चला। चला। आवा, चला भाभी, फटाफट चली, तोहे सबके पार्लर लिया चली। मम्मा, ए मम्मा। अम्मा। मम्मा को बता दूं? हाँ, बताई दे। मॉम, जल्दी आओ। बीरबल खिचड़ी कइ दी। कहाँ सजी हथ गऊ सब जनी? ए मम्मी, जात ही भाभी लोग के पार्लर लिया के, इनकर अपर लिप्स कराए के बा, इनकर अंडरआर्म्स कराए के बा, वैक्स कराउब, और मैनिक्योर, पेडिक्योर, फेशियल, ब्लीच, आज कुल होए। नहीं, हम उ ना कराई। काहे ना करउबू? काजनी का एनिमेट रहो। मैनिक्योर, पेडिक्योर, हाथ साफ होइ जाए, पैर पूरा साफ होइ जाए। अच्छा। और हेयर स्पा कराई दे, जुआ फुआ कुल गायब होइ जाई ही। गरम गरम उ मशीनिया लगाई, कैसे ऐसे कर लिखिए कुल चटचटाए जाए। नहीं, गरमाई लागे। अरे यार भाभी, तुम तो पागल, पहले चलो तो मेरे साथ पार्लर तुम। चला। मम्मी, घर दुआर देखू, का खाबू? तोहे लेहे आउब भेल, खाबू? नहीं, चाउमीन ले आओ। अरे चाउमीन अबे डब्बा में धरब ना भाभी। तब का ना, अम्मा के पौआ ले आओ ने 70 वाली। हाँ, लॉलीपॉप ले आओ, सही कहेस दुल्हनिया। देसी देसी मारे लाग है का मम्मी ताई? English, English. English, अरे राम रे राम। चल अच्छा तो कल ले आओ, इंद्री लेके आओ, इंद्री। हाँ, तब का ना। दुल्हन इतना बड़ा लिहू, ज्यादा जिन लिहू। ठीक बाटे, जा। अद्धी लेब ना? हाँ। चला, चला। 90, 90। का मम्मी, जात जो आवत 90 90 करे लागे? पता नहीं। हाँ, यही कुल करू, ये कुल कितना हानिकारक होता शरीर के लिए। और सोचा तनी ठंडी में तनी गरमाई जाई, पापा ना आई हैं तई आई। ओह, ज्यादा बोलत हूँ अब। भाभी तो हाँ मजाक करता हुआ। हमार चश्मा लगाए हैं तो सोचा ताइन हम ही होइ जाबै। चलो आओ फटाफट चले। चलो। भैया गाड़ी घुमाओ पहले, आओ आओ जल्दी आओ। बिटिया वो हमार ना पगलाइ गए बे एकदम, इन्हन के एकदम मन बढ़ाए के धइ देहे बा। दू चार दिन अब इन्हें आए त इन्हन के कतौ होटल में खियाए, कतौ गहना गुरिया लइके आए, मन बढ़ाए देहे बा। फेशियल करावे जात इन्हन के, तब तो इन्हन यही घरे कामो न करिही, कहीं हाथ गोड़ उज्जर कइके आए है, गोबर काढ़ब, पाथब। ई जब आवत है तब इन्हन के मन बढ़ाए देत है।